कहो? हाँ, बोला। इतना दिन से हम तो साथे रहत है, कबो हमका घुमावे ना लियाइ के चलत्या। अरे का बात बताई तोका करेजा, तू तो जानती न हो। देखत यहाँ ऊपर वाला पहने का है, नीचे वाला हाफे है, ऐसे पहन के हम कहाँ कहाँ चली, जे देखत है हंसत है नो। नाही हंसिहैं उसिहैं ना, अबे हम तो बाटे, तू टेंशन काहे बिना लेता? ई तोहरे खरीदा आटे, और ऊपर से देखत जा हमरे माई के तबीयत खराब है, बाबू का अलग से ऑपरेशन करावे के है, कहाँ से इतना होइ पाए? हमरे लगे पैसे कौड़ी हइये ना ना, तू तो जानते हो कमात धमात हइये ना ना, अब कैसे होए बतावा? उ बतिया तोहार ठीक आटे, लेकिन अबे हम तो बाटे, तू टेंशन ना ले ना, हमरे बाबू बहुत अमीर मनई हैं। अमीर आदमी त आय करेजा, अगर काश हमरे माई बाप अमीर होते तो हमरो सपना रहन तोका आईफोन 15 देइत गिफ्ट में। चला, कौनो बात ना है ना, हम अपने बाबू से लइके खरीद लेब हम खुदे। एक मोबाइल तू दीन रहो, उहे तोहार मोबाइल हम आज तक चलावत ही। हाँ, उ बात सही आटे, लेकिन हमका कतौ घुमावे लिया के चला। कहाँ लिया चली करेजा, तू बताओ पहले नंबर तो हम ऐसे अद्धा पहन के कहाँ चली बतावा? चला, हम तोका नया कपड़ा खरीद देबे ना, जौन तू कहबे। जींस खरीदबू? हाँ। अच्छा बताओ तो हम कहाँ चली? चला मनगढ़ चली जाए। मनगढ़? हाँ। ठीक है, चलब तो। अगर तोरे बाबू हरे जान जइहें तो कुछ कहिहें ना? नहीं, अपने बाबू को हम बतउबे ना करब ना, चोरी चुप्पा चले होए। ठीक है करेजा, पक्का चलब। ठीक है, कब चलती है? 3-4 दिन के बाद चली जाए। करेजा हो, एक बात बतावा। हाँ? बाइक से चलबू कि फोर व्हीलर से? फोर व्हीलर से चलब, बाइक वाइक से हमार कमर पिरात है। अब करेजा वही बात बतावत या, अमीर बाप का बिटिया हो, तबे तोका फोर व्हीलर पे बैठे के मन कहत है, और हमरे तरह गरीब होतू ना, बाइकिन पे तोका फोर व्हीलर वाली मजा आवत। हाँ, उ बात सही है, लेकिन फोर व्हीलर से चले होए। अच्छा करेजा, एक बात बतावा। हाँ? कब चलबो? 3-4 दिन के बाद चले होए, हम बताई देबे ना। अच्छा, तो अमाई कुछ है खर्चा पानी दे, हमरे पास पैसा वैसा ना है। पैसा वैसा तो ना लीने। एक काम करो, 500 दे दे, ज्यादा ना है। रुक जा, देखी पहले कितना बाटे तब है तो। हाँ, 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 लवा। ले, 500 हइयो बाटे। हाँ करेजा, 500 आए, हमारे एमा 5 दिन खर्चा चले। चला ठीक है, तब तक के चलावा। तोसे प्यार करी थी, 5 दिन तक खर्चा चलाओ, फिर आओ, फिर तू हमका दे दो। चला ठीक है, अपने बाबू से तब तक के और पैसवा मांग ली। ठीक है करेजा, अब हम जाई है, जब चले के होए बताओ। ठीक है, जा। कहाँ मिलबो? वही मंदिरिया पे अपने मिल्या। ठीक है करेजा, हम जाई। ठीक है, ठीक है। करेजा हो। का? कुछ भुलात उलात ना आए हो? का भुलात ही? का टी पप्पी उप्पी दे दे? नाही, उ सब बाद में, चला। जब जब मिला जाए तब तब कहा तू बियाहे के बाद, बियाहे के बाद। हाँ, उ सब बाद में करे होए, पहले तू जा अपन काम वाम देखा, हम चली बाबू से पैसा वैसा तनी फुसला फुसला के मांग वांग ली ना। ठीक है, जा। बतावा, सरवा कहिया 2-2 इंची के लगे लगे कुल फट्टा ठोके रहे। ए सारे कुकुर गाँव केतना चबेला होइ गया है, फट्टा कुल निकार के एक ही जात है, एक ही जात है, एक ही पतो हुआ है, कौनो मतलब के नाहीं है। बतावा, जब एका ऐसे लगाई देई थी, रात के सारे ऐसे हिल जात हैं, खाना पीना खाए के फिर भाग आवत हैं। का बताई, पतोहिया हमार ना घरा में रहा दिन पे, लेकिन कौनो काम के नाहीं है। पतोहिया रे, या देखा एक खीला ये मुँह बहरियान बा। ए पतोहिया, अरे मोरी माई हो, का बताई सरवा, एक एक तार ढील होइ गया है। जितना कसे ही उतना ही कसान बा। का बा बाबू? ई बताओ। हाँ। ते घर में रहत है। हाँ। ई कैसे कुल फटवा सटवा जवन आई कुल गायब होइ गया? कहाँ फटवा गायब है बाबू? मतलब ई कुल इतना छटक छुटुक गा बाटे, गाँव के लौंडा निकारे हैं कि बुढ़वा पुरनिया निकारे हैं कि कुकुर बिलार सारे तोड़ डाए हैं, एमे कुछ जनाता ही नहीं आई है। नाहीं बाबू, खाली कुकुर आवत है, नहीं बस, लौंडा नहीं आवते हैं। लौंडा नहीं आवते हैं? हाँ। वो तो पता चले, टेंशन जिन ला। हाँ, पता चले, ओकरे बाद तब तोका समझाउब, हाँ। रात के चला का गए ननियौरे अपने, तमारू गेट ओट निपोर के बहाई दू। अच्छी यार, खड़ी रहा ना, तो भाई तोरी न डाऊ बाज। अटरा टटरा लगाई दी नहीं, तबहू ना कौनो गुजारा बा। ल्या, अब वही तो मर गई होती, हम झटकवा लगाई, लेकिन भुलाई जाई। ए, हियाँ आओ, हियाँ आओ। का बा बाबू? ऊ कहा था, ये बिटियो कहाँ गई? का जाने, हमका उनका सौर अच्छा ना लागत बाबू, जब देखा लिपस्टिक लगाए गाँव में घूमते रहत। अच्छा, देख उल्टा सीधा जिन बोला का ठीक है ना, एक भगवान हमरे बिटिये दीन हैं, जब देखा तब वही के देख के ना तोहार जीव एकदम जर जात, हाँ? हमार जीव ना जर जात बाबू, एक दिन तू भोगब्या। के? तू ही मुड़े फाँद के ना रोए कहा। हम इतना पागल बुढ़वा ही ने, हम मारत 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 ना हाथ गोड़ काट दिया हुआ है। जौनी दिन अगर हम उल्टा सीधा देख सुन ले, ठीक है? ठीक है बाबू, देखबे, या है। बाबू। कहाँ गए रे बिट्टी? कतउ गए ना रहे, ई सहेली किहाँ गए रहे हैं। देखा बिटिया, आजकल के जुग जमाना इतना खराब चलता है, ज्यादा सहेली उहेली के लगे बैठे जिन करा, उल्टा सीधा सब सिखाइए। सिर्फ तोहार काम है पढ़ाई जा, पढ़ घरे आवा, अपन काम करा, फिर पढ़ाई जा, फिर घरे, ठीक है? अब यहाँ से कहूँ जाओ जिन, सीधे अपने भौजी के लगे रहो बस। ठीक है बाबू, कतउ जाब ना, लेकिन एक हमार बतिया सुना। बताओ। हमका जाए के रहन मनगढ़ अपने सहेली के साथे। अरे भैया, अबे हम तोहका का बतावत ही बिटिया, देखा आजकल के जुग जमाना ठीक नाहीं है, ठीक है? आराम से घरे रहा। ओ, तय करनी कहाँ जाए कहत रहे? हाँ, हम घरे जाए कहत रहे अपने। अच्छा, अपने घरे जाए कहत रहे। तो एक काम कर बिट्टी, जाए नहीं किहाँ घूम आओ एक आध दिन। नाही बाबू, हम चली जाई मनगढ़ घूम आउब, भौजी चली जइहें घूम आई अपने नैहरे। हमरे साथे अच्छा ना लागत बाबू, अकेले जइहें। अच्छा, ई बताओ पतोहिया। हाँ। आज तक केहू के नंद भौजाई में जमा बा, जौन आज तोसी एनसी जमे? आ कायम कायम काटे दौड़ी थी बाबू। हम कहा तई रच के निक बेकार जौन बोला करा, ई सुन लेवा करा। अरे 2-4 साल के मेहमान आए, बियाह कइ दे, बियाह अपने घरे चली जाए, बातें खतम होइ जाए। सब सुनी थी बाबू तोहार मुँह देख के। ले आ, जब बोलबू तू एकदम जहरा ही बोलबू। बस सब सुनी थी बाबू, सिर्फ तोहार मुँह देख के। हमार मुँह तू का करे देखत हो, हाँ? आए उनका बोला तो तोका खराब लागे, हमारा ना बोली। हमार मुँह ज्यादा जिन देखा करा, ठीक है ने? एक जनी मुँह देखत देखत निपुर गई ना, चली गई इलाहाबाद, हाँ? ज्यादा हमका किचो के जानी बताओ करा, और कहूँ जाए के ना है, ठीक है? बाबू, पैसवा दे दे। अरे का बताई, कै रुपये लेबे? 2-3 हजार रुपये दे देते बाबू। 2-3 हजार रुपये बिटिया, देखा ज्यादा पैसे जिन उड़ावा करा, ठीक है? देखा बाबू, हमरे सहेली हरे जाती हैं, हमहू चली जाई घूम टहरी आई तनी के। ए, त तोहार जवन जवन सहेली है ना, केहू प्रधान की बिटिया ही, केहू बीडीसी की बिटिया ही, एस त तोहार सहेली ही, सबके बाप बड़वार बड़वार हैं, सब झटकात हैं पैसे। हम त टक मारत ही, तब कमात ही 10 रुपये। चला बिटिया, उ ढेर त न देब, 500 में न कम होए? नाही बाबू, 500 में न होए। अरे भैया, का बताई, ले भैंस बेचे रहे। बाबू, पैसवा तो ढेर लेहे यहाँ। एक बात बताई, पैसा देखे के बाद आँख जिन लिलोरा करा, ठीक बा? अच्छा, चला, ठीक है बाबू। एक काम करा, 50 भाड़ा हो जाए, पकड़ा पहिले, 450 में घूम लिहो। ए बाबू, एक नोट और दे द्या। ए भगवान, का बताई, बेटवा होतू त ना भाई, बड़ी मार मारे, लेकिन बिटिया पड़ जात, वो अकेल हूँ। बाबू। हाँ? एक नोट और दे दे बस, एक नोट। अरे भैया, सोचे रहे भैंसिया बेचे, एक आध पड़िया लइ ले, शौकीन, दूध माटा खाए खोई जाए। इतने में पड़िया आई जाए बाबू, एक नोट और दे दे बस। 46,000 रुपये ना है का में आए? हमरे का बताई भगवान, कुछ समझाई ना आवत, किचवा किचाई तोहार से के। ला, पकड़ा। ठीक है बाबू। आ एका जान लू। हाँ। अगर जिंदगी में कभऊ सुने कि फलाने की बिटिया ऐसे है, वैसे है, फिर एका जान लू, काट के बहाई देबा, हाँ? ठीक है बाबू, तू बेफिकर रहा। हाँ, बस जा। ठीक। जा। वो पतोहिया? हाँ बाबू। आज का बनाए? आज बनाई ही होता चिचिड़ा के सब्जी। अरे भैया, चिड़चिड़िया के सब्जी हम ना खाई, कई ब्याह कहे तो का? चिड़चिड़िया देखे के बाद हमरे खुदे ही सरवा चिढ़िया आवत है। तू चिड़चिड़िया बनाई दी ना हो, नेनुआ नुआ नहीं बनाई पाए रे? नाहीं बाबू, नेनुआ नाहीं बनाई। ले, नेनुआ बनाई न जवन हमका जमे उ ना बने घरे में, हाँ? चिड़चिड़िया खा और दिन में सबके देख चिड़ियत रहा बस। एक काम कर, चल जौन काल पलकी लइ आ रे, पहले ओकर भुजड़ी बनाऊ, चल। चल ठीक। प्रभु माल दिए इतनी बढ़िया, हम सत सत नमन करे तोहके। कहाँ रह गए ना, वो तो यहाँ ना, एक नंबर लागत है, अच्छा लागत है, कतो लड़की के बीच में बेइज्जती नहीं किया। करेजा आई गयो? हाँ, आई गई। अच्छा लागत है कि ना? हाँ, बहुत सुंदर लागत है। ई तोहरा दिया बाटे। हाँ, जानत ही हम। अब बताओ कहाँ चली? मनगढ़ चले के तो कहे रहे, भुलाई गया का? करेजा, गड़िया कहाँ बाटे? गड़िया वही चौराहा खड़ी बाटे। एक काम करा, चला तुरंत हम आगे वाली सीट पे ना बैठब, पीछे वाली बैठब तोहरे साथे। ठीक है। चला, रुका करेजा। का हुआ? करेजा, एक नंबर ला तो बहुत सुंदर लागत है। सुंदर लागत ही? करेजा, वो मनगढ़ तो हमका लिया के चलती है। हाँ, तो? लेकिन मनगढ़ में बहुत भीड़ होता है, एक से एक लौंडा आवत है। कतो अगर ई सब कतो बहुत तो हम बहुत मारब, हुआँ काहे बहुत लौंडा आवत है। लौंडा आवत है तो लड़कियों बहुत आवत ही। मान ला तुहिन हुआँ जाए के बात बदल गया तो? करेजा, तोका हमरे ऊपर विश्वास नाहीं ना, तू हमसे प्यार नाहीं करतो? हम तोसे प्यार करी थी, तू तो हमरे ऊपर विश्वास नाहीं करता है। करेजा हो, का करी, प्यार अंधा होता है, विश्वास करे के पड़े। चली? चला। अगर प्यार अंधा होत है, तो हमहू अंधे। सरवा का बताई, नहकऊ हम, दे छिनियार माछी मुँहे बैठत बा। नहकऊ हम लइया एसन बेसन, भूख मारी साला कच्ची ढेकार आवत है। पतोहिया रे, 1 घंटा से बुलबुलवा छानत हईन, अबे तक बनबइ न किहेस। ए पतोहिया, ना सुनी है। का बा बाबू? ऊ कहत ही। हाँ। बुलबुलवा बना। का बा बुलबुला? गुलगुला बनवत है, तोका बोलाऊ नाही आवत। अरे बुढ़ापा के शरीर है, जबान साला लड़बड़ाई जात है। हम कहत ही अगर बना होए बुलबुलवा, ऊ गुलगुलवा। हाँ। तो लऊ तू दू ठे चीख के पानी पी ले, भूख ठीक है, जात ही लावे। जयराम काका। जयराम, जयराम, और हो? ई बतावा। का भा? कुछ कहा चाहते, कही कि नहीं? ऐसे यार, भागत गया था, जान पड़ता है कि पकड़ के तोहका रेले होए। अरे, तोहका हर समय खिलौना ही लाग रहा, काका। तो बताओ, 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 का कहत आ? सुन बे बाबू। तोहार छोटकी बिट्टी ना आया है। बहुत बढ़िया है, जानता ही मन गड़ गई है, ठीक है। अरे, पहले हमारे बतिया सुना। अरे यार, सुन ले है, हाँ, पैसा ना आया है, ठीक बा, बताएस का तोहका, भैंस बिचान बा, 1 रुपये ना आए लगे, हाँ, नौटंकी क्या करबत, मुहन पर मारा फट से, जा घरे। अरे काका, कहाँ जाई? नहीं, बताओ, बताओ, का काम है, बताओ। अरे काका, प्यार अंधा होत है। तोहका 20 दाएं बताए बेटवा, प्यार अंधा होबे करत है। जिंदगी में कबो किहा जिन, धोखो को खाए का रे तई। अरे, तबे तोहार बिट्टी नेता के बेटौना से प्यार कैले है का? अबहीं जवन रापटा खींच के मारब ना, अबहीं से भक दे गिरबा और हचचाए कुल माटी चाट लेबा, ठीक है? कैसे मनबे अभी? चला हमरे साथे अबहीं। कहाँ चली? चला वही पीछे पीछे, जहाँ जाए। अरे यार, हमार बिटिया गई है मनगढ़, और तू कहा ते हा नेता के बेटवा के साथे? का बताई यार? बतावत हा, नैन बटक्का करे गए है उ। चला ठीक है, एक बात बताई बेटवा। हाँ, बतावा। हल्ला गोहार जिन मचाया, ठीक बा? चल। देखा, गाँव में इज्जत बहुत आए, ठीक है? हाँ। अरे, हम केहू से कहे ना जाते, लेकिन हम तो तोसी कहे आए हैं। चला, वो बात ठीक है, हमका बताई दे, लेकिन हल्ला जिन मचाया, पतोहिए ही हमार खड़ी है, भाई, बर बर, बर बर करे, बात समझा कर, गाँव में हल्ला गोहार जिन मचाया, जा घरे, ठीक बा? चला, ठीक है, तू बात नचाए ले है। हाँ, नचाए लेबे, अब केहू के गाँव बताया जिन, जा। चला, ठीक। जा। उ पतोहिया? का बाबू? वही गुलगुलो दूध लाऊ तो पानी पी ले। गुलगुलवा नाई, सब लाऊ, सुन ले है अपने बिट्टी के। जब देखा 1000, 2000, 3000 दे देता, लेके घुमावत है, घूमत रही नहीं, घूमे के नतीजा सुन ले। अरे पगला है तहूँ, कम से कम केहू बात जवन केहू बोला करे, कम से कम ध्यान से कान खोल के सुना कर। उ कहत रहा, तहार बिट्टी नेता के बेटवा, हाँ। जो नेता के बेटवा है, हाँ। अरे अपने पड़ोसी, हाँ, हाँ। उनकरे बिटिया के साथे मनगढ़ गई है। बाबू, तू हमका चूतिया समझे है एकदम से, हम सब सुनते हैं अपने काने आके बतावता, तू बहटियावता हमका, तू खुदा भोगब्या। अरे तू हमका भोगत जा, जा, जा तू हमका भोगत जा। ठीक है, जात ही। हाँ, जा। बतावा सरवा कहिए, अब इज्जत हमार इतनी उछाली जाए कि कहूँ मुँह दिखावे लायक ना रहब। ज्यादा प्यार दुलार दई दे बिटिये के, तबही आज ई दिन देखे के पड़ा। 1500 रुपये दे रहे, अब 15 रुपये दे, 15 चप्पल हमारा बगैर आई गई दुआरे ता। मनगढ़ तो घूमे नहीं आए ही, चला केहू देखिस ना, घरे पता होता था ये ना, है ना, घूम तो आउबे भाई। ए, कहाँ, कहाँ जाती है, कहाँ? का भो भौजी? चला बहरे, यही तार बाप है, यहीं खड़ी रहो, ठीक है? का भो, बतिया का भा भौजी? कुछ ना, बताने के हम अपन नैहर में मिट्टी हलवा के जौन बेटवा बारच्चन से मन मटक्का कर ले रहे हम, तो तू पूरा गांव हल्ला मचा रहे, हमरे दुआरे पंचायत बटुरी रही। अब तू जौन करे हम ना तोरे दुआरे हम पंचायत बटोर लेत, हम अपने एक बाप के बिटिया ना। हे मोर भौजी, बाबू जिन बताओ। बाबू, बाबू तोरे सब जानत हाँ। हे भौजी, का बताई, हमका बचाए लू भौजी। ना, ए, बचाओ ना, आवे दे बाबू का। ई खड़ी रहा। हे भौजी। आंटी, आइए। हाँ बाबू, आइए। ताई का ये खड़ी है? जा घरे में। अच्छा ठीक है, जा तई मिला। जा। झूठा है, ये आए किच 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 की नहीं। और बिट्टी, केकरे साथे गई रहे? अपनी सहेली के साथे बाबू। सहेली के साथे? हाँ। अच्छा, अरे, कहा थे सरवा, दिमगवा इधर उधर हो गया, साला बुढ़ा गया। सहेली के साथे गई रहे कि कोनो सहेला होला के साथे? हाँ? नाही बाबू, के तोका झूठा ही बहकावत है हमरे बारे में। तो अपने सहेली के साथे गए रहे। संतुआ के बेटवा आए रहे। हाँ? जवन जुतवा मोजवा पहिर के गौना में रंगदरिया करत है। हाँ? वो आए रहा, कहा है तोहार बिटिया फलाने के बेटवा के साथे नैन मटक्का करत रही। हाँ, प्यार अंधा होता। अच्छा बाबू, बात सुनो पहिले। मतलब तई केहू से कहत रहे, जवन पूछत है बस उतना ही बताओ, प्यार अंधा होता, पहिले ही बताओ, बताओ। नाही बाबू, हम बतावे कहा तही तो बाबू बाबू करत ही। करी बताओ, 1500 बिका के पहिले भी बताओ, 1500 दे हमार। बाबू, मनगढ़ घरे खतम होइ गवा। मतलब केथा में खर्चा होई, पहिले बताओ, केथा में खर्चा? इतनी रुपया हम तोहका देत हई, जितना रुपया हम तोहका देत हई, उतना रुपया ना हम अपने बेटवा के नाई देइत। यही नाते नाई देइत, ओकर शादी बियाह कइ दीन ही, तू अकेला हू। हमार बिटिया ऊ सोची थी, भाई पढ़त लिखे तो दुलारी बिटिया हू, तोहार नाम रोशन कइ दे। हाँ, जौन दिन हमरे के एसडीएम बन के अउबू, तो फलाने के सीना गदगद होइ जाए हो, फलाने की बिटिया एसडीएम बनी। और तू हुआँ मनगढ़ घूमत हू, 1500 रुपये दूसरे लौंडा के पीछे उड़ावत हू, ई अच्छी बात है? हाँ? नाही बाबू, का करी अब, हमार घूमे के मन कहत रहा तो हम घूमे चली गए। जब तोर घूमे के मन कहत रहा हा, त लौंडा के साथे तै काहे गए है? हाँ? बाबू, उनसे हम प्यार करी थी। अरे प्यार, हमार चप्पलवा कहाँ बा? चप्पलवा ही ना दिखात बाटे। अबहीं ऐसे मारब ना। बाबूजी, मारा। प्यार करथी, प्यार करथी। एक काम करा, तू प्यार करथू ना, चला घरे में, पहिले तोका अब्बे बालब।